का है? बहुत तगड़ा कुल्ला लगा रहा है, जुलाल होत रहा है, यहाँ से चला आए। अरे फूफा सुना, ससुरारी में आया गया, ऐसे चला जावे ना, हमार फुआ का कहिहैं, रिसिया जइहैं। अरे फुआ का हम देख लेते घरे, हम जाते हैं ना। बहुत अरे तू कबर खा ले। अरे नहीं, बहुत तगड़ा पेट पिरात, हम चलते हैं। बस थोड़ खा जा। अरे नहीं, नहीं। ए फूफा। हे माई, तनी पराठा बनाइ दे, भूख लगा, खाबे। आटा चुक गबा, केथक पराठा बनई? आटा खतम बा भैया। तब चाय बनाइ दे, चाय पी लेई, तब भूख लगा है। चीनियो चुक गा हो भैया, केथक बनाइ के देई? चीनी नाई बा। का रे माई, अबे 10 दिन भय राशन भराए, इतना जल्दी कैसे चुक गवा? अरे भैया, 55 जने का राशन बनत बा, खतम न हो जाए? चार जने हैं तो कैसे पाँच जने काहे खाई जात हैं? के और खात हैं? तोहार फूफा सझवा का आवत हैं भैया, खाए के चला जात हैं। काहे तो फूफा हरकते ना आए? कैसे हरकी? तोहार फुआ मुँह फुलाए लेही, झगड़ा करे लगिहीं। कैसे हरक देई कि जिन खा? अच्छा, फूफा खात हैं? हाँ। ठीक है, जैसे माई तू रोज खाना बनावत रहू, तू वैसे रोज खाना बनावा। आज फूफा का हम संभारब। ठीक बा भैया, तू संभारा। हाँ, ठीक है। हाँ, तू संभारा। ठीक है। हम वैसे ही बनाई। ठीक। हाँ, संभारा। माई, चहिया कहाँ बा? ले आ बा चहिया, पी ले, ले ले। अरे, पाहुन आ गए, पाहुन आ गए। बैठे, बैठे, बैठे। बैठा फूफा, बैठा, बैठा, बैठा। अरे का बेटवा, का पियत है? अरे फूफा, उ ने करैला के जूस रहा, उहे पियत है। अरे बाप रे बाप। लेबा? नहीं, हम न पिए करेला के जूस। अब कहत रहे फूफा ने? हाँ। खाए के आए कि खाए के जाबे? अबे खाए के ना आया है, यहीं खाए सोचत रहे। का फुआ बनावे ना देहेन का फूफा? अरे तो सुबह में चला आए, का फुआ बनाई, चला आए, हम कहे चली इधरे तोहरे ही। हे माई, जौन बिलरिया दुधवा जुठा रहे, तनी उहे दिया, ले आ, फूफा पीहें। रुका, दूध। अरे नहीं, नहीं, ना पियबे। बिलाई जूठ न पीबे। अरे दूध ह, पी ले। अरे नहीं, हम न पीबे। ठीक है, जाए माई, पानी उनी मंगाई? नहीं, पानी उनी न पी। और का तो चाय अगर हो बनवावे। अरे फूफा बताई ने, चाय बनवाई दे। का चाय के बनवाई दी? हाँ, बनवाई दे। लेकिन एक बात उही में बा, उ जो ना हमरे यहाँ बिलरिया ना जी आई है, उन जाए हग दे। अरे बाप रे। ए माई, बिलरिया जोन हगे चिनिया में, उ तनी चाय बना दे, फूफा आन पी ले तनी। खूब फा पीबे? अबे पी। अरे बेटवा, हम कुछ न खा पियब, उहे बनवाओ खाना पीने। खाना खाबे? हाँ, चाय। अरे फूफा, ऐसे बोले ना, हाँ, हम खाना खाबे। ए माई, तनी फूफा खाना बनाई दे। ठीक बाटे, बनाई देत हई है। हाँ। कहत रहा, उहे तब बनाई देत हई। हाँ, बनवा। ठीक है। फूफा का खाबे? अरे, जौन बनवाओ, खूब बनवाओ, खा पी के निकलो। हम अपने मन से बनवा दी? हाँ। ठीक है। हे माई, जवन कहे रहे ने, उहे बनाई देते हैं। हाँ, बनवाओ, जल्दी से भाई, खाए पी, चला निकले में से हम। हेलो, हाँ पापा, नाही, नाही, और सब ठीक बा। हाँ, हाँ। अरे, ये फुफ्फा आए रहेन। हाँ, हाँ। अरे, एकदम खातिरदारी करत है कि फुफ्फा क तनको कमी नाहीं होइ देब। जना पा, तनिका ना, तू टेंशन एकदम मत ले। पूरा, अरे, एकदम की तोरे बहिनोई के केतना एकदम ध्यान रखे। हाँ, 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 खनवा बनवाए देत है। अरे, जौन दुधवा में नाई, दुधवा जौन बिलरिया जुठाए रहे, खपाई देबै। अन्न के अपमान हम सब नाई करीत न पापा। हाँ, हाँ, खीर बनवाए देत है वही दुधवा के। और जौन खेतवा में बैगनवा सड़ा ना रहा, हाँ, उही के सब्जी बनवा देब। आखिर का होए, आखिर खेतवा में का होए, सड़ जाए, इससे अच्छा खपाए देत है ने। ठीक, ठीक, हाँ, हाँ। हाँ, ठीक, हाँ, हाँ। अरे, केकर बेटवा है, तोहरे है ने, टेंशन काहे लेते? अन्न के तनिको हम सब अपमान नाई करीत। ठीक है, ठीक है, पप्पा। अच्छा, चल, बेटवा, चल। नहीं फूफा, देखा, खाए के हमार पापा के इज्जत उज्जत करा। नहीं, नहीं। देखा, ससुरारे में तोहार इतना इज्जत होता। अरे, हमें बहुत तगड़ा, हमरे पेट पिरात रहा। दुलाल होत रहा, हम चला आए ऐसे घूमे। पेट पिराता। 5 मिनट रुका, बस हो जाता। अरे, नहीं, बहुत, बहुत काम बा। बिहान आए खाई ले। का भा, का भा? बहुत तगड़ा कुल्ला लगा रहा, दुलाल होत रहा, यहाँ से चला आए। अरे फूफा, सुने, ससुरारी में आया गया, ऐसे चला जावे ना, हमार फुआ का कहिहैं, रिसिया जइहैं। अरे फुआ के हम देख लेबे घरे, हम जाते जाना। बहुत अरे फूफा, तू मजाक गलत है। अरे नहीं, बहुत तगड़ा पेट पिरात, हम चलते हैं। बस थोड़ खा जा। अरे नहीं, नहीं। ए फूफा। अरे बिहान हम आइब खा लेबे, तू समझे ना है तू सब। मैं बोल रहे तनी देख फूफा, जात नहीं। रुक जा, खा ले तू तो, 5 मिनट रुक जा। अरे अब चढ़िए में हो जाए तब ये रुक के का करे हम? ए नहीं चला। ए फूफा, ए, रुका, ए फूफा। ए फूफा, रुका, ए, ए। ए फूफा, फुआ का कहिहैं? अरे फूफा, फूफा गएन। कहत रहे फूफा खाए जा, लौट जावे। खनवा नेस्कान होए, माई बना के जोहता। जा फूफा।